भा दीदी, का भा तोहरे सखी का, का कहत ही फोनो में? अरे रुक जा, अभी कुछो नाहीं कहत ही, लागी तब तो। हेलो, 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 हाँ सखी। हाँ थथी, तबेतिया बहुत खराब होइ गए थथी। थथी, हम आइत है तोहरे ब्यूटी पार्लरवा पर। आय रे बाप, अब का होई रे पोइटी? का भा दीदी, काहे सनकिउ? हरामजादिनिया नाहीं के, सनकी ना सखी कि हमरे दर्द हुमसा है। अरे पहिले पूछो कि दर्द है कि का है, तू तो जुरते पहिले में डेराइ गयो। पहिले फाइनल करो ना अपने सखी से। सखी, कौन मेर तबीयत खराब है, गैस वैस तो नाहीं बना है? नाहीं थथी, नवा महीना पूल होइ गए, टाइम होइ गए, टाइम। थथी हो, धान पलत है, आद पैदा होइ गए, ललिता बहुत दर्द होत है। अच्छा रुको, सुखी कही तुम्हारे डर के, सखी, अच्छा रुको। का भा दीदी? अरे वह भाई जौन डर है, उनके लड़का होए वाला है। अब तो भाई नरक सुइयो डोरा नाहीं ले आई, ना कैंची है, हम पेट वेट चीरे नाहीं जानित, कहूँ फंसी ना जाई रिया। चिंता ना करो दीदी, पेट वेट दबाई के पैदा होइ जाई। अच्छा ठीक है हमार बहिनी, ऐसा हमार हौसला बढ़ाए रहता है। हे दीदी हे, अरे कह दे भुर्रो का लिहे अइहैं, भुर्रो का। बत्तरे के हरामजादी, नहीं के तो नरक करइबे, भुर्रा पढ़ी लिखी बाटी, अब कुछ समझ जाइए, यहीं बैठे बैठे पूरा माजरा जान जाइए। कुछ नहीं जनिहैं दीदी, तो बोलाओ, दुइ तीन मेहरारू रहा जाई तो ठीक रही। हेलो, हेलो, हाँ सखी। हाँ थथी, बोलो थथी, सुनित है। अरे हमार सखी, तू ऐसे बोलत ही, ई निराश होई के, दुखी होई के तो हमार करेजवा फाटत है कानी काहे। या सखी, अपने बहिनियों का भुर्रो का लिहे आयो, अपने दुल्हा का भीमड़ का भेज दियो ना, भेज दियो घरा, और भुर्रो तैयार होई के हमें सभे साथ में आओ। लहाई दियो थथी भुल्ला ता, नंदी हमार आवत ही, नंदी ते थथवा आई दाब थथी। या पोइटी, का हुई रे, हमार सखी अपने नंदी के सथवा आवत ही, वो तो उनके नंदी तो और जानकारी दे दे लड़के हैं उनके। आवे दे दीदी, आवे दे, जतने मेहरारू रहिए कही तो उतने नीक रही, हिम्मत बढ़ी हमरे लोग का। थथी तहाँ बातियो? अरे तू चिंता ना करो, ब्यूटी पार्लर पर हई, आज दुई रोज से ही चौराहे वाले घर पर हई, और पोइटी ही आओ। थथी हो, हमार दुल्हवा आवे ता था, कहा था कि तू ऐठो लोइबू, बिलखबू, फटकबू, चिल्लाबू, तो हमले नाई थही दाई, कहा था हमहू तलब थथवा। हेलो, हेलो, के सथवा आवत है? तनी फिर से बोलाओ, सुनात ना है, नटकौरा लड़बड़ाए लागत है। थथी है तही था, हमार दुल्हा कहत बाटे कि हमहू तलब तोहले थथवा, वनहू तैयार हुआ था। अब का होई रे पोइटी, सखियवा बड़ी हरामी नहीं, अपने मर्दुओ का लेके भीमड़वो का आवत ही बौरावा का। सही बात है, बड़ी फंसावे वाली मेहरारू ही दीदी तहार सखी। का करे मर्द वर्द काहे लेके आवत ही? तू रोक दियो, कह दियो यहाँ नाई जेंट्स वेंट्स अइहैं। हाँ तो है। हेलो, हेलो, हाँ सखी, आ दादा तू कहाँ हयू ददई? तनिको नटकौरवा नाई रहत, रही रही कानी काहे लड़बड़ाए लागत है। थथी पहिले तू ही बताओ, एतना तकलीफिया हमले हुआ तो बा, हम पेले तले कैसे तली दाबे कि तोहले लगे नटकौर होई दाए। थथी बहुत दुख वाला बात तू तात बातियो। अब मली तो ऐथे दान निकलत बा हमार दुल्हा, तब ते हम पानी दलमा दलमा दियत बाटे, हमार मूल दबावत बाटे, दौल दौल आवत है, हमार मुँह ताकत है कि हमले मेहररुआ कौनो तकलीफ ना हुआ है। ये पोइटी, का हुई रिया? अरे हमार सखियवा हरामजादी जरूरत से ज्यादा अपने मर्द मुहाए लाग। हाँ, नहीं तो हमारा बहुत नरक होई गए, ना कोई इनके डिलीवरी उलीवरी का हम लिए रहन साई। भत्तरी के दीदी तो औरो चिंता करत है, हमरे तो तनिको डर नाई लागत है। पकड़ के पेटवा दोनों हथवा से दबाए देबे बस, लड़के पड़के कुल होई जाइए, का टेंशन त लिए है। आवत है उनका दुल्हा, आवे दे। अरे हमार पोइटी तो साथ दिए। हाँ तो डेराओ ना झूठो, साथ तो देबे करा। हाँ तो है। हेलो, हेलो थथी, बोलो थथी। तू तानी ताहे लही लही फोनवे काट दियल तरथियो बितवम। देखत है पोइटी, गजब नरक है। सखी हमार कहती तू रह रे फोनवे काट दियल करथियो बिचवम। अरे दीदी, वन्हें काहे जो बोल रही हो का? हाँ सखी, हम कहाँ फोन वन काटी थे, फोन काटे ता दुश्मन तू तो औरो सखी, तू है हमरे ऊपर विश्वास ना है का? विश्वास है थथी, तब्बे तो तोला इहाँ दिल बिली कलवाई था अपन, तू थे दादा की हमार कली थियावा। ये पोइटी, का होई रे, हरामजादिनी हमसे सेवा करइबे ही हमार सखियो। जाओ दीदी, वही लिबरी डिलीवरी का मामला निपटाए दो, वही का सेवा कही जात है। तब वही का कहत ही कि तुमसे ढेर के हमार सेवा करी, तो दीदी एकदम डराई जात है। हे दीदी, हे सुन, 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 हरिया मुहा कर। का कहे हरिया मुहा घुमाओ? यह कही था ना दीदी कि कह दो वनी भुर्रक लइका सेवा करिया बहिनवा, हमें और काम रही। कह दे पहले में दीदी, नहीं तो सही बात है, सोचत होइए कि हाथ गोड़ तू दबैबू, मूड़ दबैबू, कहत नहीं कि दुल्हा हमार कुल करत है सेवा। और जब तो उनका दुल्हा आए तो बैलाए दिए, कह दिए कि तू चलो बाहर खड़ा हो। कह दे दीदी, कह दे पूरी बात, यही लगे कहे रहबू ठीक रही। हाँ तो है। हेलो, हेलो, सखी। हाँ थथी, है खली होई के धीरे धीरे दिवलिया पकड़ के नतकौल के लगे तलियान, दुअरिया के लगे नतकौलवा है थथी। अरे बप्पा, सखी दौड़ो उड़ो ना, जहाँ ही तहाँ रहो, थोड़ा ही सुनब, ढेर ना सुनब जो, लेकिन तू खड़ी होई के दीवाल वाल पकड़ के हर वार ना डोला दादा, नहीं वहीं होई जाई। हरामजादिनिया नहीं के वहीं इनके होई जाई तो हमार फायदो नहीं होई 1 रुपये। ये पोइटी, सखी हमार दीवाल वाल पकड़ के खड़ी होई जात ही रे, और चला तोला थी कहा थी दुआरी लगे आई गए ना, यहाँ नटकौरा है। कहूँ ऐसा ना होए रे कि वहीं होई जा तो हमन के 1 रुपये फायदो ना हुए। अरे दीदी, तू कह दो उनसे चले फिरे ना, वहीं बैठी रह जहाँ हैं। कहन तो दादा कह नहीं कही उनसे। हेलो, हेलो, सखी। हाँ थथी, तनिक आराम भय थथी, यह पल्लवा पकड़ के खड़ी भएन तब। अरे तू हिलो डोलो ना सखी, नाहीं तो तोहार केस ऑपरेशन तक पहुँच जाई। वस रही तो अपन पैदा होइ जाई, वस रही तो पेट चीरे पड़ जानी हूँ। अच्छा, जो तुहें हिले डोले क होय तो ई बताओ, ऑपरेशन चाहत हो कि नॉर्मल? नाही थथी, ऑपरेशन ना दिलवाओ, नॉर्मल होइ जाई ठीक रही। हाँ तो है। थथी नितले वाली है, हवा देत हो भुल्ला आइ गई तैयार होइके। हाय रे बपई थथी, हमार भुल्ला लौटे आवत ही हमरे लदा। ये बुहिटी का होई रे, भुर्रा रोवते आवत ही हमरे सखी लगे। भुर्री तो और डरवाए रही विपत। ए, आवत ही हूँ, अब बरोइया गई हाँ। तो दी कोई सलाई कुछ जानी था और डरान रहा हम। दीदी तू चुप रहा, उनका बहिन हुआ तो उनका डिलीवरी होए वाला है तो रोइया नहीं। बहिन बहिन हुआ रुआवे चाहे गाँव में, हमरे लोग का नाई ना रुआवे खाए। तू चुप मार के कह दियो हमें सब जनी और चाह धरा है पियो हाली। ठीक है सखी, तब पहुँचो सब है, हाँ? और हमार चाह का बस धरा है, पोइटी लगे जाए पी। और तैयारी कर ली तुहा करती। हाँ थथी ठीक है, लग तो भुल्ला एकदम लगा तक आए दई। ए, भुर्रा भुर्रा करी। आओ पियो चाह दीदी, मूड फ्रेश रखो बस, डराए के नाई चाही पहले बस। हिम्मत से काम लिहा जाई तो कुल होई जाई। हाँ तो है।